नहीं, हम बैठा हो। समझा समधी? हाँ भैया। कौनो देखा कमी नाही करे है ले दे में। हाँ भैया, सही बात। हाँ, देखा जवन माँगे है, जवन कहन सब दे दिए, साइकिलो दे दिए है, हाँ, सब कुछ दे दिए, खटिया दे दिए है, पलंग दे दिए है, गद्दा उद्दा दे दिए है। अब बिटिया हमारे कौनो वैसो पाए कमी तो बा नाही। ठीक भैया, लेकिन अपने बिटिया के पायल नाहीं दे है, का पायल? पायलवा देबै ना, आया सोनरा कहे रहे, सोनरा चार आडरे दूसरे चला गा रहा, तो अब जब आए थवनवा ना, ओम्मे दे देबै ना, जब चौथी लइके अउबै ना, तब लइके अउबै, दे देबै हम सबे। अरे समधी जी, बतावा, तोहार बिटिया दुअरवा जाए, हमरे चार ठे गउँवा मेहरारू देखा आई। हाँ, तो जब देखा यही तो इन लुगवा निचवा खसकाई लेही, गोड़वा ना देखाए। देखा, दो जोड़ी पायल दे दिए, एक भाई दे दिए है, दो जी ऊपराओ दे दिए। कौनो कमी नाहीं, लगावा ही ना, लकड़ी बाटे पूरा। बालो समधी जी, बलवा ऐसन गइया काट देते, बलवा करवा दे समधी जी। ना, अब तो होई न पाए, अब तो सोनरा चला गए, लगने अंटे, तो का बोला थिन, अब जब चौथी लेके अउबै, तब हम लेके अउबै पायलवा, दो जोड़ी लेके अउबै पायलवा। ठीक भैया। समझा समधी जी? हाँ, वैसे है, सूरज भगवान उग गया, नाश्ता पानी होइ गा बाटे। ठीक है। हाँ। अब बर विदाई की व्यवस्था किया जाए फिर। हाँ समधी जी, लेट होत है बहुत ज्यादा। लेट होत बा तो जा अपने बउआ के बोलाए होता, हमारे दामाद जी के। बोलाए का? तो आवे चले अंगनवा में खिचड़ी खाई ले। अच्छा। ठीक है। हाँ, बोलाए के आवा। आवा, हम वही बैठे बाटी, देर होत। भैया हो, बिदैया कब होए, कई बजे? चुप रह बे। ए बेटवा। हाँ बाबू। चला बुढ़ऊ तोहार बोलाए हे। कहाँ? खिचड़ी खाए बरे। हम ना जाबे। गुस्सा मत बेटवा। ना बाबू, हम रेडियो लेब। हे बेटवा, इतना तो देहे बा बेचारा, का दे? बैल देहे, बकरी देहे बा, गाय देहे बा, साइकिल देहे बा, और का चाहे बेटवा? रेडियो चाहे। अरे भैया, का बताई, अब समधी जी आए नाही, लागत तो कुछ बात होइ गई का? कौनो कमी नाय किहे खाए पिए में, ले दे में। लागत बा अनबन। तनी से बीड़ा सूती खाई ले, तब चली देखी समधी जी का करत हैं। हाँ, बिटिबो हमार निक सुघर बाटे, लेनौ देन बढ़िया करे। अब का बताई समधी जी के, कुछ बात रही होए तबे तो। हाँ, अरे मोरे दादा, दादा, का बताई। चली देखी समधी जी। का भैया समधी जी? हाँ भैया। काहे दामाद गुस्सान है? भैया, तोहार दामाद है, तू पूछा ना। दामाद जी, मोना का खेल लेता हो? बोल दे बेटवा। काहे गुस्सान है? रेडियो ले। रेडियो लेबा? इतना सब कुछ लाई डाल लिया, अब रेडियो बरे गुस्सान है। ना, हम रेडियो लंबा। भैया, तोरे बाबू दमा क बीमारी बा का? ना। का हो समधी जी? सुअर भयंकर। देख बेटवा, का बोलत है तो। दामाद जी, चला अंगनवा में खिचड़िया खाइला। ना बाबू, हम रेडियो ले। रेडियो लेबा? हाँ। तो चला तू खिचड़िया खात रहा, बजरिया से हम रेडियो मंगाई देत है। मंगाए रहे, आई ना आई रहा, चाहे दूसरा मंगाए देत है। चली बाबू। हाँ बेटवा, ठीक है। चला। अउ के के चले संगे लागो? हम तीन जने हई। तो हाँ, बबुआ खइही का अंगनवा में बैठी के? बरतिया सब अबे जनवसिया में बाई। अउ जने हन, बोला देब ना, अउ जने हन। ना, अउ जने ना, शुभ तीने जने को। तू खाई ले, तोर बाबू खाई ले, इनके मौसी बेटवन का टोल। अच्छा, एन खाए लेही। चला फिर आवा चली। चल बेटा। बउआ, भैया का हाथ पकड़ ले। हाँ, ना हेराई जाई ना, आवा।